जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत है आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार के साथ। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से बा। मैनपुरी में चुनाव ड्यूटी पे जात हुए एसडीएम के मौत, लखनऊ में भाजपा सपा समर्थकन में झड़प, प्रयाग में बुर्का पहिले तीन फर्जी महिला वोटर्स पकड़ी गईं। 40% तक कमजोर रह सकत है मानसून, बीएचयू के मौसम वैज्ञानिकन के एनालिसिस। तापमान 40 डिग्री सेल्सियस के ऊपर न जाए तो बारिश घटे, मानसून 10 दिन लेट होए। मेरठ में सपा पार्षद कैंडिडेट के पार्टी में बिरयानी लूट, वीडियो वायरल होए, पुलिस कहे शांति भंग व आचार संहिता उल्लंघन, दोनों का मामला। बनारस में सुबह बारिश, वेस्ट यूपी में अलर्ट। मुजफ्फरनगर में सबसे ज्यादा 52 मिलीमीटर बारिश, कानपुर लखनऊ में देर रात तक बरसात। उत्तर प्रदेश के इकलौता महापौर जो उप मुख्यमंत्री बना, पाकिस्तानी रेसलर के हरावे वाले पहलवान के घर पैदा भए दिनेश शर्मा, 2010 में बने एशिया के मोस्ट ऑनरेबल मेयर। उत्तर प्रदेश एसटीएफ के गठन के आज 25 साल पूरा हो गया। श्री प्रकाश शुक्ला से लेके असद एनकाउंटर तक, न्यूयॉर्क पुलिस से लेके बना ई आइडिया। कार की छत पे व्यापारी पुत्र के 3 किलोमीटर घुमाए। दिल्ली में बाइक में टक्कर लगते ही कार की छत पे आए के गिर गया रहा युवक। उत्तर प्रदेश में अर्धसैनिक बलन की निगरानी में मतदान, 2.5 लाख सुरक्षाकर्मी तैनात, मतदान केंद्र पे मोबाइल प्रतिबंधित। गोरखपुर में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुबह 9 बजे किहन मतदान। नगर निगम में गोरखपुर में 5.85% और 11 नगर पंचायतन में 9.92% वोटिंग हो रही। योगी कहन वोट जरूर दें। उत्तर प्रदेश माध्यमिक संस्कृत शिक्षा परिषद के परीक्षा परिणाम घोषित। हाई स्कूल में बलिया का आदित्य कहन टॉप, 12वीं शिवदयाल मारिन बाजी। भाजपा नेता पुलिस पे तानन पिस्टल, चेकिंग के दौरान नोएडा में उनके बुलेट हेडलाइट पर लिखा रहा बॉस, पुलिस रोकेस तो वह तान देहन पिस्टल। इलाहाबाद जिला में 34 बूथ अति संवेदनशील, हर गतिविधि पर प्रशासन के नजर, वीडियोग्राफी के बीच हुए मतदान। कानपुर देहात में शराबी युवक बड़े भाई के पीटेस, इलाज के दौरान मौत, मृतक के पत्नी दर्ज कराएस मुकदमा। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से रहा। अपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग हो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।